चलो दादा, कुल मंदिरिया उंदिरिया चिक्कन होइ गए, साफ सूफ कइ के अन्ने देख गनुआए रहली। ई नाई है कि दिया बाती बारी तनी बस साफ सुथरा कइली। अगर जो हम ना छुए दी तो फिर छुए वाला नाई है मंदिर के। बताओ, जन्माष्टमी है तब्बो ना आके तनी मंदिर उंदिर सजाई दी। सुबहिया से उठ के ये धोइत करित बाटे, लेकिन देखा नाई परी दोनों मिले एक्को दाईं कि का करती हूँ अम्मा, का नाई करती हूँ। सूत उठ के हम कुल काम कर डारेन, अभी इनके दुइ जनी के तैयार होके नाई दिखाई परी। अरे मम्मी जी, आप यहाँ क्या कर रही हैं? बहुत सुपुआ के पूछत हियाँ का करती, मंदिर के सफाई में का, जो आए वो पूछे का करती हैं। सफाई मंदिर दुइ जनी के हाथ नाई परे वाला है। ओ सॉरी मम्मी जी। अपन सॉरी सॉरी रखे रहो, और बड़की कहाँ गए? दीदी गई हैं अपने दोस्तों को बुलाने। का बताई भैया, इनके कितना समझाई, लेकिन उन्हन के सथवा ना रहा, उन्हन के सथवा ना रहा, लेकिन एकरे समझ में नाई आवला, हमेशा उन्हन से चिपकी रही। गई हुई ललकी दखिनही के बुलावे। हाँ हाँ मम्मी जी, बिल्कुल सही कहा आपने। वो दिन भर उन्हीं दोनों के पास रहती हैं। और आपको पता है, आज उन्होंने कुछ बनाया भी नहीं है। मैं सुबह से चाय के लिए बैठी हूँ, लेकिन उन्होंने मुझे चाय बना के नहीं दी। अरे हे चाय के माई, तू कौन दुनिया से आए हो? तू कुछ ज्यादा पता रहा है कि नहीं पता रहा है? आज जन्माष्टमी हो, कुछ जानत वानत हो कि नहीं? अरे तो जन्माष्टमी में कोई चाय नहीं पीता क्या? देख लियो छुटका, बताए दी थी लागे। हमरे घर में जौन रीति परंपरा चला है, बा उ करे के परी तुम्हें, ठीक है? हमरे घर में मैं के मेहरारू ना जन्माष्टमी के निराजल व्रत रहली, तू करे के परी, हमारे जाने कुछ। मम्मी जी, मुझसे ये नहीं होगा। हमें कुल नहीं सुने उने का। अगर जो आज तू ना रही व्रत, तो तुम्हें आज हम बताई थे, तोहरे माइल से आज बतवाई थे कि का से भेजे। नहीं मम्मी जी, नहीं, आप मम्मी के पास कॉल मत कीजिएगा, मैं फास्ट रह लूँगी। कोई बात नहीं, मैं फल खा के ही रह लूँगी। कैसे अल्हड़ पतुआ मिली बा, निराजल क मतलब नहीं पता रहले का। यम्मे ना पानी वानी नहीं पिए के, कृष्ण भगवान के जन्म हुई राती के 12 बजे, ओकरे बदिये पानी पिए के है। मम्मी जी, कुछ तो रहम कीजिए, मैं इतने टाइम तक कैसे रहूँगी? छोट के बच्ची नाई हो, बड़ी हुई गई, ठीक है, रहे परी। अब खड़ी खड़ी में देखो ना, जाओ तैयार हो के आओ, बढ़िया साड़ी वाड़ी पहन लियो और बढ़िया से रंग वंग लगाए लियो, चूड़िया तरकी पहन लियो, तनी लागो कि हाँ, हमरे घर के बहू हो। ठीक है। कान के सिखाए रहली महतरिया, कौनो चीज के मतलब नहीं पता है, बस खाली लीपे पोते कइ दो मुँह पे और छोट छोट कपड़ा पहन के घूमे कइ दो। छूट तनी बार का दे दिहन, मार के एकदम बौराई गई हैं। अरे मोटकी कानी कहाँ रह गई? इनाई के यहाँ पूजा पाठ कैली, काम ओरान रहा है, कान का कमाती बाय। अरे अम्मा, तू कुल कमवा अकेले काहे करे लगी? हम आवत रहेन ना। बहिनी, करत करत ई जून होई गया है और तनी ऊ ना करो, ठीक है? आवत रहन तो अभी तक कहाँ रही हो, कह नहीं पाए रही हो, मेरे को शौक लाग रहा। जब नाई क्यों करी तो मैं करें। लेकिन कुछ भी कहो अम्मा, तू बड़े टाप मंदिरिया सजाए हो, ऐसे मंदिरिया ना पूरे गाँव में केहू बनाए हो, बड़े सुंदर है। हाँ अम्मा, कितना अच्छे से कुल तू सजाए हो, कितना चिक्कन चिक्कन कई के। का करी, सजाई ना तो के सजाई? दू दू पतुआ के आगे चली, कुल काम हम करी। एक जनी निकल दी है गाँव में, एक जनी के घरे ही नहीं जून हुई कोनो चीजी के। अरे अम्मा, ऐसन कौनो बात नाई है हो। हम तो चली गए हैं ललका दखिनहा के बुलावे कि उनके सब अकेले घरा रही हैं, तो उनके सब कैसे पूजा वूजा करिहें अकेले अकेले, अच्छा नहीं लागत। और तनी बस चार मनई रहल तो जनबे करालू कि पूजा पाठ में अच्छा लागल है। तो बहिनी, तोहार सबके बुलाए वाला होई गयो, चलो आरती चालू करो, पूजा चालू करो। हाँ हाँ अम्मा, जरूर। ये ललका दखिनहा, दुनो जनी बैठो। अरे जीजी, अपनी देवरनिया के बुलाओ हो, नई नवेली बहुरिया हुए, तनी गाना वाना गवाओ उसे। कुल जान जान अनजान ना बनतू बहिनी, पता है ना तू कौन मेरी, तू काहे हमेशा हमेशा वो बतिया कहालू? अरे अम्मा, हमरे कहे क वैसन कुछ मतलब थोड़ी ना रहा, हम तो ई कहत रहे कि नए नए मनइन के ना बहुत अच्छा अच्छा गाना वाना आवाला। अच्छा ठीक है, पूजा शुरू करो, अब लोग आवत हुई तो गईबे करी। मम्मी जी, देखिए, मैंने साड़ी पहन लिया। अब तू लागत हऊ कि हमरे खानदान के पतुआ हो। आओ बैठो जल्दी, पूजा शुरू हो जात है। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। लियो मोटका, हम आरती के बना ले, अब तू करो। हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण कृष्ण हरे हरे। ए छोटकी दुलहिन, आओ कि तोहार ओसरी हो। पर मम्मी जी, आप लोगों ने जो आरती गाई वो मुझे नहीं आती। बहिनी, दिना भर सतिया बैठ रहले, कुछ तो सीख लिया करो। दादा रे बने, आज के युग में तोरे आरती नहीं आवत? जब नैहर में कोनो चीज करे हुए पूजा पाठ तब तो जाने। बस करिए आप लोग, मेरे कहने का मतलब वो नहीं था। मुझे ये आरती नहीं आती, पर दूसरी आरती आती है, क्या मैं वो कह सकती हूँ? तो पहिले नहीं बतावे के चाही? ठीक है, वो कह दियो। हे गोपाल कृष्ण करूँ आरती तेरी, हे प्रियापति मैं करूँ आरती तेरी, तुझे पियो कान्हा बलि बलि जाऊँ, सांझ सवेरे तेरे गुण गाऊँ, प्रेम में रंगी मैं रंगी भक्ति में तेरी। हे गोपाल कृष्ण करूँ आरती तेरी, तुझे पियो कान्हा बलि बलि जाऊँ, सांझ सवेरे तेरे गुण गाऊँ, प्रेम में रंगी मैं रंगी भक्ति में तेरी। हे गोपाल कृष्ण करूँ आरती तेरी। ये माटी का तन है मेरा, मन और प्राण है तेरे। मैं हूँ गोपी, तुम हो कन्हैया, तुम हो भगवान मेरे। प्रेम में रंगी मैं रंगी भक्ति में तेरे। हे गोपाल कृष्ण करूँ आरती तेरी, तुझे पियो कान्हा बलि बलि जाऊँ, सांझ सवेरे तेरे गुण गाऊँ। हे गोपाल कृष्ण करूँ आरती तेरी। वाह छुटको वाह, जब से तू ई घर में आई हो, आज हम पहली बार तुमसे बहुत प्रसन्न भएन। आज इतना बढ़िया आरती गा के हमार दिल खुश कर दियो। हाँ हो, बड़े बढ़िया आवाज बा तोहार, तू बड़ी छुपी रुस्तम निकलू। और का दादा, ये तो बहाना बनावत रही कि जौन हमें गावे ना परे, इतना अच्छा आवाज है। अरे चाहे जौन होए, लेकिन जौन बतिया पुरनके भजनिया में बा ऊ नयके वाले गाना में थोड़ी ना है। अरे तोरन के बात ही। चलो बोलो कृष्ण भगवान की जय। भैया बहनी लोग, आप लोग के जन्माष्टमी के बहुत बहुत शुभकामना।